सखी लोग, महाशिवरात्रि आवत बाटे, भूखी रह के का मांगे के बाटे? अब की भोले बाबा से अपने मन के इच्छा मांगब हम तो। हम तो कह देब कि हमार प्यार हमें मिल जाए, हम जेसे शादी ब्याह करा चाही तो तेसे शादी ब्याह हमार होई जाए भोले बाबा, यही बदे हम भूखी रहब, यह मांगब भोले बाबा से। हे तू प्यार करत हो, तू यह मांगबू भोले बाबा से, तो हमहू काहे ना मांग ली यार? जीवन साथी रहत है, जिंदगी भर बितावे के रहत है ओकरे साथे, अगर जो ऊ अच्छा इंसान मिल जाई तो जिंदगिया वैसे पार हो जाई हो। तो भोले बाबा से हमहू यह मांग लीत बाटे कि हमें कौनो सरकारी वरकारी नौकरी वाला मिल जाए अच्छा खासा, ताकि हमें कौनो दुख तकलीफ ना होए। अरे तोहरे सबके ना ऐसन मेर पूजा पाठ करे का मतलब कि पूजा पाठ करे के बाद कौनो चीज पावे के मन में इच्छा होए। अरे पूजा वही मेर करो जब कौनो चीज के लालसा ना होए, कौनो चीज के पावे के मन में इच्छा ना होए, ठीक है? जान पाई हो? लेकिन तो तोहरे सब तो पूजा करे से ज्यादा तो मांगे पे उतारू हो कि हई मांगब, हऊ मांगब, जान पड़त बाटे कि कौनो। अरे का हो बच्ची, ये लोग काऊ मांगे मंगावे के बात करत बाटी, काऊ मांगे जात बाटी? अब यह देखो भाभी, महाशिवरात्रि आवत बाटे, तो दोनों जनी बैठी काऊ सोचत ही, काऊ गठे मठे बाटी कि अब की हम महाशिवरात्रि में भोले बाबा से अपन प्यार मांगब, हमार शादी हमरे मनपसंद लड़का से होई जाए, और एक जनी कहत ही कि हम भोले बाबा से मांगब कि हमार शादी अच्छे घर में होई जाए, अच्छे लड़का से होई जाए, सरकारी वरकारी नौकरी करत होए, ताकि कौनो दुख तकलीफ ना होए। बताओ ई, बताओ ये लोग का जीजी भाभी तू ही। अरे तो ए भाभी, आपन प्यार मांग लेबे तो हमें कवन बुराई बाटे, आए? हमरे मनपसंद लड़का से शादी होई जाई, ये भोले बाबा के अच्छे मन से हम श्रद्धा से उपवास रखब, पूजा पाठ करब, तो काहे नाई दिए भोले बाबा हमें, आए? काहे नाई दिए? सही बतिया कहत बाटी दीदी, मने मन में कौनो पाप नाई रही, मन में कौनो दोष नाई रही, सब कुछ अच्छे अच्छे करा जाई, तो काहे नाई हमरे मनपसंद लड़का से हमार शादी होई? भोले बाबा जरूर करइहैं, भोले बाबा सबके सुनत है, हमरो सुनिहैं, हमरो इच्छा पूरा करिहैं। अरे ए बहिनी लोग, हियाँ 10 साल से हम भूखी रहित है, भोले बाबा का व्रत रहित है, उपवास रहित है, और अच्छे मन से, सच्चे मन से हम पूजा पाठ करित है, और काव मिला हम्मे? हम तोहरे लोग के बताइत, हम तोहरे लोग के सुनाइत है। अरे पूजा पाठ करो तो कौनो चीज ना पावे कहिया इच्छा ना रखो, जानी पायो है? रुको लियो सुनो। मंगनी मास्टरवा, मंगनी डॉक्टरवा, दई देलो दूल्हा ड्राइवरवा जी। मंगनी मास्टरवा, मंगनी डॉक्टरवा, दई देलो दूल्हा ड्राइवरवा जी। 16 गो सोमारी कैनी आई के दुआरिया, दई देलो दूल्हा ड्राइवरवा जी। 16 गो सोमारी कैनी आई के दुआरिया, पूरा न कैला अरजिया जी। अरे छोड़ो भला बा भाभी, तुहू पता नाई कौन कौन में तू पूजा पाठ करे रही होबू, पता नाई कौन कौन में तू भोले बाबा का मनाए रही होबू। हमरे सब मनावा जाई ना, तो देखी भोले बाबा कहिया, भोले बाबा हमरे सबका इच्छा जरूर पूरा करिहैं, तुरंते मनिहैं। अरे तुरंते भोले बाबा हमें खातिर सरकारी मास्टर या सरकारी टीचर या सरकारी पुलिस वाला या कौनो सरकारी नौकरी वाला हेर के दिहैं। अरे हाँ, हाँ बहिनी, हाँ सही कहत बाटू। एक चक्कर महाशिवरात्रि में तू भूखी का रह जाबू, भोले बाबा का पूजा पाठ का कई देबू तू, तो भोले बाबा तोहार शादी हेर दिहैं, तोहार शादी हेरे खत्ती बैठा हुए, उन्हें और कोनो काम नाई है, इतना बड़ा सृष्टि बनाए हैं, या का नाई संभारे का, उन्हें तोहार शादी ब्याह करावे का है। तुहू जवन बात करत हो भला भाई। अब देखो सखी, तुहे भूखी नाई रहे का ना, तो ना रहो भूखी, लेकिन तो हमरे सबका मन यह मेर ना तोड़ो, ठीक बाटे? हमरे सबका ई दिल यह मेर कहिया ना तोड़ो, जौन मेर का तू बोलत बाटी, जौन मेर का तू बतावत हो, अपना तो नाई रहबो भूखी। अरे ए बहिनी ए, के कह दी तुमसे कि हम भूखी नाई रहब, उपवास नाई रहब? अरे हम उपवास रहब, भूखी रहब, अच्छे मन से, सच्चे मन से पूजा पाठ करब, लेकिन तो यह मेर अपने मन में कौनो इच्छा नाई रखब, ई कुछ पावे के। देखो बहिनी, अच्छे मन से, सच्चे मन से पूजा पाठ करो और एका ना कहो कि ये भोले बाबा हम्मे यह दियो, हे भोले बाबा हम्मे यह दियो। अरे जवन लायक रही, जवन नसीब में लिखा रही, वो तो मिलबे करी। और थोड़ा बहुत ओका पावे खातिर हाथ पैर चलाई दियो तो भगवानो साथ दे दिया था, ऐसन बात नहीं है। लेकिन ये हमें नाई वही ऊपर निर्भर कर दे चाही कि ये भोले बाबा हमें सरकारी मास्टर देहो ढूंढ कहिया, ये भोले बाबा हमें सरकारी नौकरी वाला देहो ढूंढ कहिया। जान पाई, ये हमें कहिया नाई होए के चाही, ये हमें के नाई मांगे के चाही। काहे नाई मांगे के चाही, काहे नाई है? वो भगवान हुए सृष्टि का रचना किहे बाटे, हमरहू लोग का वो धरती भेजे बाटे, तो का हमरे लोग का इच्छा नाई पूरा कर सकत है भगवान? जरूरे पूरा कर सकत है। अब हमें मांग लियो, अब हमें कौन गलती बाटे? ना दिए तो भगवान के गलती है, हमरन के गलती नाई है, ठीक बा? अरे ए सखी, ए, ये मेर का ना बोलो, अपने जबानिया थोड़ा कंट्रोल कर लियो, ताला लगा ले जबानिया पे, नाई तो जनतू नहीं नरको महिया जगह ही ना मिली जगह ही, का समझ लियो तू, जो मेर का बोलत बाटे तू। अरे का बेकार बोल दिहन बाटे हमारे, का बेकार बोल दिहन बाटे? कहा था कि दूसरा परम पितामह हुआ था भगवान, तो उन्हें भगवान से तो मांगा जाता, अपने पिता से मांगे में कौन हर्ज बाटे, कौन गलती है? तोहर बेड़ा भगवान पार लगावे, जौन मेर का तू बोलती हो ना, हम्मे तो नाई लागत है ज्यादा दिन चलबू तू। बस भगवान के नजर तोहरे ऊपर पड़ा और तू जहाँ भस्म होइ गई, भस्म एकदम से। ए बहिनी, ए, चुप रहो तनी सा हो, ए सखी, चुप रहो। हमहू सुनित बाटे, बहुत ढेर होत बाटे तहार। मने भगवान यही खातिर बैठा है। अरे वो तो हम फ्लो फ्लो में कह दिहन कि हमार प्यार हमें मिल जाए, हमार प्यार हमें मिल जाए, हम उनके ऊपर थोपित नाई बाटे कि हमार प्यार हमें लाए के दियो। और तू तो जौन मेर के कहत बाटी, उनके ऊपर जैसे हुकुम चलावत ही भोले बाबा के ऊपर। अरे हमरे सबके आराध्य हुआ है, हमरे सबके प्रभु भगवान भोलेनाथ, समझू? ये मेर का नाई बोले के चाही। ए सखी, ए सखी, का करी? हमरहू डर लागत बाटे, कहूँ उल्टा सीधा बिहान के हमरे साथ होइ गई तो का करब? हम वैसे फ्लो फ्लो में बोल दिहन बाटे। हे भगवान भोलेनाथ प्रभु, माफ कियो हमें, माफ कियो, गलती होइ गई, मुँह से निकल गई, जबनिया से निकल गई, जबनिया हमार न काट लियो दादा। चुप रहो, चुप रहो, कुछ बोलो ना, जबान तक ना हुमासियो, नहीं समझे रहो वही लागे, कब का होइ जाए, कब अपन क्रोध, कब अपन गुस्सा दिखाई दे भोले बाबा ना, जान नहीं पाइबू तू। अब गुस्सा में तोहरे साथ में काव काव होइ जाई ना, तू सोच नहीं सकत ही, सोच एकदम से। अरे का बा बहिनी, का बा, काहे नहीं बोलत बाटी ए सखी? हमरी ओरियन मुँह करो, हम्मे देखो तनी सा। ए सखी, यहरियन घूमो, यहरियन घूमो ए सखी। अब बोलो और काहे नहीं कुछ बोलत बाटी? आपस में काहे मुन्न मुन्न दुनो जनी किहे बाटी? हमरो सबके बोलाओ, बोलो। कुछो नहीं सखी, कुछो नहीं। हम सोची थे लागत बाटे हम कुछ ज्यादा ही बोल दिहन बा, उल्टा बोल दिहन बाटे। हम्मे यह मेर कहिया नहीं बोले के मांगत बाटे। अरे पूजा पाठ करो अपन अच्छे मन से, सच्चे मन से, जवन होई तवन तो होबे करी। यह मेर कहिया नहीं कहे के चाही, गलती होइ गई, हमरे जबान में पता नहीं कैसे आई गए, गलती होइ गई। तो वह तो कहित बाटे, मंगनी मास्टरवा, मंगनी डॉक्टरवा, मिल गइल ड्राइवरवा। तो वह बात कही तो बच्ची, आपन भूखी प्यासी रहो, अच्छे से ना रहो, कौनो दिक्कत परेशानी हुए तो ओका बस भगवान के सामने हाथ जोड़ के ओकर नाव ले लियो। एका ना कहो कि हम्मे हाई लाइ दियो, हम्मे लाइ खाऊ दियो, हम्मे लाइ खाऊ दियो। आज हमें ड्राइवरवा मिला है, लेकिन तो हमें बहुत मोहात है, बहुत मानत है। आज कुछ करम के रहन तबे तो हमें इतना अच्छा पति मिला बाटे, भले ड्राइवर हुए। अरे का बताई भाभी, हमरे सब ऐसे भावनाओं में बह गए, फ्लो फ्लो में एकदम से ना काव बोल गए, काव कह दिया के कौनो पता ही नहीं बाटे। चलो भगवानो माफ करत हैं, अपन लड़का पड़का समझ के यहाँ माफ कर दी हैं, कुछ हमरे सबके दंड वंड ना आई दी हैं। वो तो माफ करे कहिया उनके फर्ज है ये है, वो तो माफ करबे करी हैं, लेकिन तोहरा सबका सोचे के चाही थोड़े का बोले से पहले कि हम काव बोलित बा, काव हम कहित बा। सही कहत बाटू भाभी, सही कहत बाटू, वो तो माफ करबे करी हैं, माफ करे खातिर वो है ये है, लेकिन अपनहु सबके ना कुछ करे से पहले कुछ सोचे के चाही कि काव बोले के चाही, काव नहीं बोले के चाही। ऐसे कुछ भी बोल दिए, कुछ भी कह दिए, नहीं ठीक लागत बच्ची, नहीं ठीक लागत है। ए, बोल दिया के तो का कर, जबान काट के फेंक दे, जौन मेर के तोर सब कहत बाटू, तोरे सबका थोड़े कहे चाहिए। हाँ, चलो, हौसला दे चाहिए, कुछ नहीं होई, भगवान माफ कर दी है। लेकिन ना, तोरो लोग है, पता नहीं कान का एकदम से ना, जबान काट के फेंक दिया जाए का? जवन होई गए, तवन होई गए, ये चक्कर निकल गए मुंह से, अब दोबारा ना निकली मुंह से। भगवान माफ करियो, बस ये हाथ जोड़ के तुमसे विनती करित बाटे हमरे सब है, और कुछ नहीं, कुछ नहीं, ज्यादा टेंशन ना लियो, कुछ नहीं। और महाशिवरात्रि आवत बाटे, आपन ओकर तैयारी अच्छे से करा जाए, आपन पूजा पाठ अच्छे से करा जाए, बस ओका देखो, समझ पाए बाटे, और मन में दूसरा भरम ना पालो, अच्छे से ना पूजा पाठ करे का भरम डालो। तो भैया बाबू बहनी, ई वीडियो आप लोग को कैसा लगा, कमेंट करके जरूर बतावा जाए, और चैनल का सब्सक्राइब करे ना भूला जाए। साइड में जौन बेल आइकन घंटी है, वहू का प्रेस कर लिया जाए, ताकि अगला वीडियो डाले पे आप लोग को नोटिफिकेशन सबसे पहले मिल जाए और वीडियो आप लोग सबसे पहले देख सकें। तो मिलते हैं अगली वीडियो में, आज के लिए बस इतना ही। जय हिंद, जय भारत।